Friend, welcome to my back YouTube channel. हमारे यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। और सब भैया, वो बताइए भैया, तो का हाल चाल बाटे? ठीक है सब भैया। तो भैया, आज फाइनली का कहते ना आए रहे मटर चारे खेते में भैया, नंदा भैया आए रहे वो मटर चारे। तो हम कहे आप सब खातिर एक वीडियो मतलब बनाए दिया जाए, कैसे कहाँ का होता है, ठीक है भैया। आप सब खातिर ये देखत हैं भैया, या देखत हैं भैया, या मटर वहीं उचारा जाता है। हे कहाँ, हे या मम्मी हरे, हमें दादी हरे, सब वहीं मटर जो उचारत हइन, ठीक है भैया। यहाँ देखत हा मटर जो उचारा जाता है। तो भैया, हमहूँ आए रहे सरसों कटवावे, मटर उचरवावे, ठीक है। या देखत हा भैया, या अबहीं मटर जो उचारा जाता है। आप सब भैया कमेंट करके बताओ, आप सब वीडियो कहाँ से देखत हा, कहाँ नाहीं। तो भैया, वहीं मटर फाइनली उचारा जाता है। हाँ, आज वीडियो देखा भैया, शूट होइ चक्कर बाटे, तो देखा प्लानिंग करे है कि भैया आज दोपहर वीडियो शूट हो जाए। काहे भरी भैया, आज एग्जाम है जाना, एग्जाम है तो प्रतापगढ़ जाबे आज, वहू वीडियो आप सब देखाउब कैसे का है, मतलब स्कूल के नज़ारा और पेपर वेपर कैसे जात है, आप सब वीडियो में बताउब अगली वीडियो में। तो ठीक है भैया, अब एक काम करते हैं, जानता है, हम क्या एक काम करते हैं, तबले कब से वीडियो भैया आप सबके वो दिखा दिया जाए, का किया जाता है, का नहीं। हाँ, काफ़ी वीडियो में, 10 वीडियो में आसपास वो बताए है कि कुछ काम मतलब जो करते हैं आप सब उ ना दिखाए भैया, तो आज हम कहे आप सबके उ दिखाई दी जन भैया। तो ठीक है, ये देखा तो भैया, इस सुबह सुबह के जौन है भैया नज़ारा अपने गाँव के जौन भैया गाँव के होत है या बहुत अच्छा होत भैया, का करबा। तो सरसई भैया, अबे तो मटर चलते ही उचारा जाए, ओकरे बाद फिर कल देखा, नहीं तो आज ही सरसई काटा जाए। तो सरसई भैया कुछ बाटे 14-15 बिस्सा के, जौन आप सब बता रहे हुआँ पिछले वाले खेत में गए रहे, तो का कथन काटे, मतलब काट छोड़ चुका है, आज 5-6 दिन हो गया काटे। तो जब मड़ावा ले हो जाए, तो जवन मड़ाई जब होए, आप सब वीडियो हो दिखावा जाए, ठीक है भैया। ये भी सब देखा, इतनी छेमी है। का? इतनी छेमी तोड़ के अब आए बा। हाँ, खाए के। वो देखा भैया, का किया जाए, बड़ी समस्या है। देखा था कच्चे मटर है, देखा था हे या, देखा था या कच्चे मटर है, मगर भैया लइके तोड़ के फेंक देथन, और खाऊ ना करत, पपटोई है भैया, उचार बहाए थन तोरे। तो यही नाते हम के भैया कच्चा पक्का जो है तोड़ तार उठे, हाँ, कौने उ मतलब ना जानता है कि अबे भैया थोड़ के ना मेहनत होत खेती बाड़ी में। तो ठीक है, तब तक भैया आप जो ना है ब्लॉग में बना रहे इसे, आप सबके वो दिखावत ही हमार खेत भैया ही आटे या हमरे भैया या मम्मी यहिन मटर रहिन उचारत रहिन। अब बाहर वो दादी यहिन देखत होही ए या पीली पीली साड़ी पहन देखत आया दादी हिन भैया हमरे। तो भैया सब काम करते हैं खेते में आइके, हमहूँ आई ही। तो ठीक है भैया, तब तक आप सब ख्याल रखी, तब तक बाद अब वहीं प्रतापगढ़ के जौन है सीन वो दिखाउब, जब एग्जाम जा मतलब दे, तो तबले आप सब थोड़ा कुछ देख लिए, वो बना रहा। तो भैया अरे, आप सब का कथन, आप सबके इंतजार रहन है कि आपन कॉलेज दिखावे के। कॉलेज देख लिया सब, छुट्टी भैया, देखत हम भैया, देखत आया स्कूल है या ये आपन स्कूल है, ठीक है। ये देखत आ सब फ्रेंड हैं, दोस्त हैं। अरे यार, उनका भी बोला यार, यूट्यूब चैनल का यार, उनका हिट गए, मतलब क्या है? अरे नमस्ते, तो अंकित भाई जो है, ये सब बाटन जानता। अब भाई पेपर दे यार, आप सबके पहले वीडियो में, पिछले वीडियो में बताए रहे ना, आज आपन एग्जाम है, तो छुट्टी हो गया है, चलते ही घर भैया देर होता है। आज भैया शूट ना हो पाए वीडियो, जानता है, तो चलते ही, ठीक है, देखा था छुट्टिया, स्कूल गेट है, एमडी भैया लिखा था, सब भैया लड़कियाँ हैं निकलत, ठीक है। तो भैया ठीक है, तबले आप सब अपन थोड़ा रख के एंजॉय करें वीडियो पे। तो भैया अरे बैक कैमरा ना हो पाता चालू। ई प्रतापगढ़ के नज़ारा है, ठीक है। ये स्कूल का भैया अंदर कौन ना है, अलाउ जानता है, बस हो जा रहा, देखा भैया टेम्पो। आज प्रतापगढ़ आई भाई, आज प्रतापगढ़ आई भैया। तो चलत ही आज का कहते हैं, आज वीडियो भैया शूट ना होइ पाए, आज दो जन की जान भैया का आज है, तो कल वीडियो शूट हो जाए ना। चला ठीक है भाई, तो चलते ही अपन सब थोड़ा पहले वीडियो।